ठीक है भैया भौजी, आओ आपन सभे ध्यान रख्यो, हम जाइथे कामे पहिया, खाना पानी खाइ लिहो, आपन ध्यान रख्यो। ठीक है केतन भैया, आपन ध्यान तुहू रख्यो। आओ खाना पानी खाई चला आयो, ई नाई कि काल खतम खाना खाई ना आई। हाँ तब और का, रोज निहायत नाय कि खाना खाबे न करे। अरे बिना खाना खाए काम कैसे होई? जब तक खाना खाए ना आइबो तू, तब तक हमरे सभे खाना ना खाबे। ठीक है भैया, तू सभे खाइ लिहो, हम अइबे खाए और का, चलित है। ठीक है भैया, जाओ और का। अरे हमार बहिनिया, ई तोहरे आँख मा आंसू, का भा, काहे रोत हू? हाँ अंजलि बहिनी, का भा, काहे रोत हू? कोई कुछ कहा है? आज तलुक हम अपने बहिनी के आँख मा आंसू नाय देखे ना, ई आज कैसे आँख मा आंसू आइगा, का भवा? का भा अंजलि बहिनी, काहे रोत हू? का भवा? अरे सब कुछ बर्दाश्त कर सकित है, लेकिन तोरे आँख मा आंसू आवे, ई हम बर्दाश्त नाय कर सकित है। ए भौजी, हम्मे मझिलकी भौजी बहुत कुछ सुनाइन उल्टा सीधा। और कहते कि हम ये घर के नौकरानी नाई हुई, हम रानी हुई, रानी। हम नाई सबका खाना पानी बनाए के खवइबै। कहिन कि हम्मे सबे आर्डर पर आर्डर ना दिहा रहा। हाँ, हम खाना मांगन, कहिन आओ बनाए के खाए लियो। का बात कहत ही बहिनी? ऐसे नौकी दुल्हनिया तुहसे बतुआनी ही, ऐसे तू कहिसी? हाँ भौजी, ऐसे कहिनी। और जब हम कहन कि आज तक के हमार बड़की भौजी हम्मे सबका कुछ कहिन नाई है, अपने लड़का खतन हम्मे सबका प्यार दुलार करिन ही, तब जानत ही का कहत ही? तब कहत ही वही जाहिल गवार अनपढ़ औरत ही, हम पढ़ी लिखी मॉडल औरत हन, हम ऐसे नाई कर सकित है। का कहथिस? मझिलकी भौजी हमरे बड़की भौजी के बारे में अतना अनाप शनाप बकिन ही। अरे कैसे उनका हिम्मत परा हमरे बड़की भौजी के बारे में कुछ कहै कइहाँ? रुक जाओ, रुक जाओ, हम बलाइत है मझिलकी भौजी कइहाँ और पूछित है कि अरे कैसे उनका इतना हिम्मत परा कि हमरे भौजी कइहाँ, हमरे बहिन कइहाँ खड़ी खोटी सुनाइन ही इतना, कैसे उनका हिम्मत परा? रुको, बलाइत है हम। मझिलकी भौजी, हे मझिलकी भौजी। का हो इतना तेजे से चिल्लात हो? अरे हम बहिर नाई हन। ई बताओ भौजी, तोहार कैसे हिम्मत परा हमरे बहिन का उल्टा सीधा कहै कइहाँ? और दूसरा नंबर, हमरे भौजी कइहाँ तोहार कैसे हिम्मत परा जाहिल अनपढ़ गवार कहै कइहाँ? तू आपन संस्कार सभ्यता भूल सकत हू, लेकिन हमार भौजी नाय भूल सकत ही। तू हमरे भौजी मइहाँ लगबो नाही, एका जान लियो। और तोहार कैसे हिम्मत परा हमरे भौजी कइहाँ उल्टा सीध सुनावे कइहाँ? पहिला नंबर, हमसे ऊंची आवाज मइहाँ बात करेउ नाही, समझ में आवा बात? अरे ये घर के हम नौकरानी नाय, रानी होई रानी। और दूसरी बात, ई घर हमरे आदमी के कमाई से चलत है। हमसे ऊंची आवाज में बात किहो नाय, तमीज से बात करो हमसे। अरे तोहार बड़की भौजी होइहैं जाहिल गवार अनपढ़ औरत, जवन तोहरे सबका झेल लिहिन। अरे हम ना झेल पाइब तोहरे सबका। अरे हमहू अपने दादा माई के लाडली बिटिया रहन, कब्बो कौनो काम किहा नाय रहन, लेकिन जब से यही घर में आयन है, जब से हमार तोहरे सब जीना दुश्वार कर दिहो है। आपन आपन आर्डर सुनाई के। अरे तोहार भौजी बर्दाश्त करिहैं, हम नाय बर्दाश्त करबै। केतन, ल्यो, किहन तुहसे तमीज से बात। केतन, तोहार हिम्मत कैसे पुरवा हमरे मेहरारू कइहाँ मारे क? जब तू ड्यूटी चला जाबो तो हमरे साथे ऐसे जुलुम अत्याचार होत है। हमें मारे नहीं। अब तू अपने आँखी देख लियो ना, हमारे घर मा का इज्जत है। तोहार छोट भाई हमरे ऊपर हाथ उठाइसी। भैया, एमहन केतन भैया के कौनो गलती नाई है। अंजलि बहिनी, ते बीच मा ना बोल, ते चुप रहो। हमें केतन से बात करे क है। अरे शांत होइ जा चंदर, शांत होइ जा। हाँ भैया, शांत हो जाओ, शांत हो जाओ भैया, शांत हो जाओ। ए, गुस्सा थूक दो, गुस्सा थूक दो भैया। हमरे मेहरारू से माफी मांग, ते माफी मांग हमरे मेहरारू सेती। हम चंदर भैया माफी नाय मांगब तोहरे मेहरारू सेती, काहे से हम थप्पड़ मार के कौनो गलती नाय करन है। जवन शब्द ये भाभी कइहाँ कहिन ही, उ शब्द अगर आपो सुनते तो आपो थप्पड़ मरते। हम ई सब कुछ नाय सुना चाहित है चंदर, अगर तू माफी नाय मांगबो अपने भाभी से, तो तुहा ई घर छोड़ के जाए के पड़ी। कि तो माफी मांगो कि तो ई घर छोड़ के जाओ। ठीक है भैया, जब तू कहत हो तो हम घर छोड़े जाइत है, लेकिन इनसे माफी हम कब्बो ना मांगब, कतई ना मांगब। तो ठीक है, तू यही लागे हमरे घर से निकल जाओ। तोहरे लिए हमरे घर के दरवाजा बंद है, निकल जाओ हमरे घर से। अरे चंदर भैया, ई का कहत हो? अरे ई घर हम बहुत बढ़िया से जोड़ के रखेन है, ई घर ना तोड़ो चंदर भैया। ई मंदिर समान हम जोड़ के रखेन है ई घर, एका तोड़े में कोशिश ना करो। तोरा घर वाले के सामने हम्मे ये थप्पड़ मारिन, ऊपर से माफी नाय मांगत है। और तोहार भौजी इनका सही करती, इन्हीं के साथ लेती है। हमारे घर में एक पैसा की इज्जत नाय है। बस भाभी, आग लगाइब छोड़ दियो। तोहार असली रूप भैया एक दिन जान जइहैं। चुप रहो बस। अरे अबहिन तोहार असली रूप नाई जानत है ना, जब तोरे असली रूप के पता चली ना तब उन्हें पछतावा होई, तब बहुत देर होइ चुका होई। रही बात माफी मांगे, अरे तो तुहसे माफी हम कब्बो ना मांगब, हम जाइत है घर छोड़ के। अरे अबहिन तो यह घर का एक मनई के निकरवायन है, धीरे धीरे सबका निकरवाई देबे। अरे ये घर में फूट ना डाल दिहन ना, तो हमार नाव ललका ना ललका। अरे चंदर भैया, तू ठीक नाय करो, तू ठीक नाय करो कि अपन भैया कहिया घर से निकाल के, तू ठीक नाय करो। चली देखी, हमार मेहरारू घर मा बैठी रोवत होई, जाई ओका समझाई बुझाई देई बढ़िया सेती, नहीं तो अगर ना समझाई बुझाई तो ऊ दिन भर रोई। आज हमरे ई बगिया मइहाँ एक फूल मुरझाइगा। अरे हम्मे माफ कइ दिहो, हम तोहार घर नाई जोड़ पायन, माफ कइ दिहो हम्मे। तोहार घर हम नाई संभाल के राख पायन। आज हमरे वजह से ती तोहार भाई घर छोड़ के चला गा। आज हमरे बगिया के फूल मुरझाइगा, एक फूल। चुप होइ जाओ सावित्री, चुप होइ जाओ। एमहन तोहार कौनो गलती नाई बा, एमहन सारा गलती छोटकी दुलहिन के बाय। अरे छोटकी दुलहिन कहिया अतना तेज आपन जबान नाय रखे के चाही। अरे जब अतना तेज जबान करिहैं ई, तो घर तो टूटबे करी, जाहिर सी बात है घर टूटी। और वैसे बात रही केतन के, वैसे केतन तोहरे बारे में यहाँ एक्को बुरा लफ्ज नाय सुन सकत है। चलो कौनो बात नाय भा, जौन परिस्थिति है वहका तो देखही के परी। अरे मलकिन, अब चुपाई जाओ, ना रो। देखो, देखो केतन कहिया हम घर से निकाल दिहन, अब काहे तू रोवत हियो? अरे, हम्मे मरबो कइन, हमसे माफियो नाय मांगिन। यह हमार तोरे घर मा इज्जत सम्मान होत है। अरे नाय माफी मांगिन, यही तो तोरे घर से निकाल दिहन है। अब चुप होइ जाओ, रो ना, हंसो, हंसो। आओ, हम जाइत है ड्यूटी पे, यहाँ अपन ख्याल रख्यो। हाँ, ड्यूटी पर जात हो? अभी तो आयो है। हाँ, अभी आयन है, लेकिन हमार छुट्टी रद्द होइगा, अब हमें जाए जरूरी है। तो तू अपन ख्याल रख्यो, खाना पानी खाए पी लिहो, और हम जाइत है ड्यूटी पे यहाँ। अब हाँ, अब रोयो वोयो ना, ऐसे रहो। रोत तो बिल्कुल अच्छी नाय लागत हो। का हम अच्छी नाय लागित है? अरे अच्छी तो लगता ही, रोत हो तब ना अच्छी लागत हो। ठीक है, हम जाते हैं भाभी से मिल ली, फिर जाइत है। ठीक है, जाओ। भाभी, ओ भाभी। का होई देवर बबुआ, बुलाए रहा? अच्छा भाभी, हमें ड्यूटी कुछ दिन के लिए बाहर जाए के परी करे, तो तू आपन ध्यान रख्यो और ई घर के ध्यान रख्यो। अरे भैया, तू ड्यूटी करे बेझिझक होई के जाओ। अरे ई घर हम संभाल लेबे, घर का कुछ ना होई पाई। हेलो भाभी, ई रहा हमार सैलरी। अरे भैया, अब ई का सबसे हमें मुक्ति दियो। अब ई सब का जिम्मेदारी अपने दुलहिन का दियो, अब वही संभाले ई सब जिम्मेदारी। अब ई सब हमरे बस की बात नाय बाटे। नाही भाभी, ई जिम्मेदारी तो अब तू ही कहिया लिए के परी। ई जिम्मेदारी वही ना संभार पइहैं। ई जिम्मेदारी तोहार अब तोहरे रही, वही ना संभार पइहैं। यही घर पा हुकुम तोहरे चली, चाहे जौन होई जाए। यका रखो भाभी। ठीक है भैया, आपन ध्यान रखो, समय समय से ती खाना पानी खाए लिया करो। ये घर के मलकिन इन्हें बनाए हैं। अरे अब तो कुछ ना कुछ तो करही परी हमें। अरे ये घर से इनके मलकईपन हटावे परी, एकरे लिए तो हमें कुछ बड़ा सोचे परी। अरे मलकईपन का, इन्हीं का हटाई देबे, रफा दफा कर देबे। कुछ एकरे लिए बड़ा सोचे परी, प्लान बनावे परी कौनो। बहुत होइगा, अब सर से पानी ऊपर होइगा। अरे हम मांगित है पैसा, तवन इनके नाई निकरत है। अब भाभी के यहाँ दिए भरे पैसा इनके रहत है। देखो, देखो कस लाए अपने सैलरी के सारा पैसा अपने भाभी के यहाँ थम्हाई दिहिन। अरे हमें तो एक पैसा देखे नाई मिलत है, एक पैसा। अरे ना रही बांस, ना बाजी बांसुरी, इनका दोनों प्राणी के यहाँ यह घर से निकारे के परी, दोनों जन का निकाल देबे। अब आई ऊंट पहाड़ के नीचे, जब अपने सारे जेवर के इल्जाम भैया भाभी के ऊपर लगाए देबे ना, तो ई सदमा भैया भाभी बर्दाश्त न कर पइहें। अब इतना बड़ा, इतना भारी चोरी का इल्जाम लगाए देबे ना, वही सब अपने घर छोड़ के चला जइहें। अब अगर घर छोड़ के ना गए, तो धक्का मार के भैया भाभी के यहाँ ई घर से निकारब हम। जाइत है, सारा जेवर अपने सहेली हियाँ लुकवाए अइबे, दे देबे, रख लिहैं, फिर ओकरे बाद में यहाँ सारा जेवर के इल्जाम उनके भैया भाभी के ऊपर लगाए देबे। फिर अतना शर्मिंदगी वाला बात सुन के रहि का पइहें, चला जइहें अपने घर छोड़ के। फिर यही पूरे घर के रानी बन के रहबे हम। वैसे एक ठो नंद रही तो भाग गए अपने देवर के लगे, हमरे देवर के लगे। वैसे भी वह है ना, ये शायद उनका ड्यूटी बाहर लगा है, बाहर गए हैं। और जब बाहर से लौट के अइहें और अपने भैया भाभी के बारे में पूछिहें, तो कह देबे कि तोहार भैया भाभी चारों धाम गए हैं तीर्थ यात्रा पे यहाँ। ये आइडिया हमार काम आ जाई। ना रही बांस, ना बाजी बांसुरी। अरे जब घर छोड़ के चला जइहें भैया भाभी, तो सारा मलकईपन हमरे हाथ में आ जाई। ओकरे बाद में ऐश से खाब और पहिरब, ऐश के जिंदगी जीबे। ऐश सेती फिर ठाठ सेती यही घर में रहब हम, राज करब राज। कहित है, आपन गलती कबूल कइ लियो, यही में तहार भलाई बाटे। अगर हमार जेवर चुराए हो, तो सीधे तरीके से दे दियो हम्मे, यही में तहार भलाई बाय। नाहीं तो समझ लियो, ई बात कहाँ तक फैली, आप सोचियो नाहीं सकत हो। अरे छोटका दुलहिन, ई काव कहत हो तू? हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। हम तहार जेवर नाहीं चुराए हन छोटका दुलहिन, और जेवर हम का करबे? बड़ी आही सती सावित्री बने। अरे हमें सब कुछ पता बाय, सब कुछ। ई जेवर चुराए के ना, तू अपने नैहरे वालन का भेजइबो, नैहरे वालन का। अरे भेजइबो काहे ना? गरीब, भिखमंगा, जवन है तोरे नैहरा वाले, यही से भेजइबो। अरे कि कुछ दिन बेच के उनका खर्चे पानी चली, हमें सब पता बाय। सीध कायदे से निकाल दो हमार जेवर, बस यही में भलाई बाय। अरे ई जौन मगरमच्छ के आंसू रोवत हो ना, ई आंसू के कीमत हमरे लिए कुछ नाई है। संझे हमार जेवर दियो, बाकी हम कुछ नाई जानित है, बताए दीत है। छोटका दुलहिन, हमरे ऊपर भरोसा करो, हम तोहार जेवर छुएन तक नाई है, चुरावे तो मारो गोली। अरे भरोसा करो छोटका दुलहिन, भरोसा करो भगवान के, भगवान के लिए छोटका दुलहिन, अतना बड़ा इल्जाम हमरे मूड़े न लादो। अतना बड़ा इल्जाम लेके हम जी ना पाइब छोटका दुलहिन, ना जी पाइब। अरे सावित्री, ई के शोरगुल होत बाय? काहे का तू रोवत बाय? आइ गे चोट्टिन मेहरारू के मनसेधू, पच्छ लिए के खातिर। छोटका दुलहिन, ई का बोलत हू? अरे, कहे से पहिले सोच लिया करो कि हम काव कहित है। अरे हाँ, हाँ, हम सोचे हन काव कहित है। चुपचाप सेती जवन दूनो परानी हमार जेवर चुराए हो, निकाल दियो, बस यही में भलाई बाटे। जेवर? कैसन जेवर? ओहो, इनहू आए हैं भोला बने। अरे जवन तोहरे दूनो परानी मिलके चुराए हो, वही जेवरवा, और कौन जेवरवा? अरे छोटका दुलहिन, कहूँ पगला उगला तो नाय गई हो तू? मने कैसे कह सकत हो कि हमरे दोनों परानी जेवर चुराए हन? तुहां कौनो गलतफहमी होइ गवा है, हमरे सभे जेवर नाय रखे हन। अरे गलतफहमी तो तुहैं सबका भा है, जे उतना जेवर हमार चुराए के बावजूद कहत हो हम नाय रखे हन चुराए। अउ तोहरे दोनों जने का सोचे हो कि ए घर मा तू उतना जेवर चुराए के बाद मा रह पइबो? बिल्कुल नाय रह पइबो। अरे हाँ, हाँ, यही घर मा हम बिल्कुल नाय रहा चाहित है। अरे जहाँ हमरे मेहरारू का इज्जत सम्मान ना होई, वही घर मा हम रह के का करबे? चलो सावित्री, यह घर छोड़ दियो, अब ई घर रहे लायक नाय रहिगा। रहे दो इन्हें यही घर मा। चलो, अबहिन हम तुहें कमाए के खवाए सकित है। हाँ, हाँ, अब तू दफा होइ जा हमरे यही घर से। तोहरा चट्टिन चट्टा के जरूरत नाय बा हमरे यही घर मा अब। अरे तू ई काव कहत हो? अतना दिन से अतना मेहनत कई के ई घर हम सिरजे बनाए हन, तो ई घर हम कैसे छोड़ सकित है? आय, अब छोड़ के कहाँ जावा जाई हमरे सबे, कहाँ जावा जाई? देखो सावित्री, हम सब कुछ बर्दाश्त कर सकित है, लेकिन तोहार अपमान नाय। अब ई घर अब छोड़ दियो, ई घर घर नाय रहा, अब ई घर मा ऊ महक नाय रहा, यह घर के हर फूल मुरझाए चुका। हमरे सबके लिए दुनिया संसार पड़िल है। अरे जहाँ सांझ जहाँ बिहान। चलो, चलो सावित्री चलो। अब ई बगिया के हर फूल मुरझाए चुका है। अब एमहन कौनो महक नाई है। चलो सावित्री चलो, ई घर मा अब कौनो महक नाई है। अब ये घर से निकर गए, बड़ा आए हैं घर दुआर वाले। अब ई घर पर राज करब हम। अब यह घर मा हम अकेल महारानी के तरह रहबे। भैया भौजी अचानक हम्मे देख के बहुत खुश होइहैं। चली, अतना दिन होइगा भैया भौजी के दर्शन नाई मिला। ला, ला, ला। अरे बाप रे बाप, ई तो हमरे सहेली के आदमी हुए। अगर ई जेवर हमरे गटई में काने में पहिरल देख लीहैं, तब तो गड़बड़ होइ जाई। अब हम काव करी? अरे आप, अउ ई जेवर जौन पहिरे हो, यही में तो हमरे मेहरारू का जेवर रहा। अरे ई जेवर हमार हुए। अरे ई जेवर आपके हुए? ऐसे तो हमरे मेहरारू के रहा। हूबहू ऐसे रहा पहिनत रही, जैसे लागत है कि हमरे मलकिन के हुए। नाही, नाही, ई तोरे मलकिन के नाय हुए। अरे तोहार मलकिन हमार सहेली बाय ना, तो यही सेती हम सोचन कि लाव अपने सहेली जैसे हमहू बनवाए के पहिन ली, यही सेती बस, और कोई बात नाय है। अच्छा ठीक है, तो संभल के जायो, नाय रास्ते मा चोरी वोरी हुई जाए, काहे से आजकल चोरी बहुत हो जात है। ओ नाही कहो तो हम आपके घर तक छोड़ देई। अरे नाही, नाही, एकर कोनो बात ना है, हम घर तक आराम से चली जाबे, कोनो बात ना है, जाओ। जान बचे तो लाखों पायो दादा, अब्बे तो हमार चोरी पकड़ जात, फंस जाते हम। भैया, भाभी। अरे आप आइ गए हो, बहुत जल्दी ड्यूटी करके आइ गए हो। आप तो कहत रहे हो कि एक महीना के लिए बाहर जाइत है, अभी तो 15 दिन भवा, आप आइ गए हो। वो का है ना, ड्यूटी से जल्दी छुट्टी मिल गा, तो यही से जल्दी चला आए। भैया भौजी कहाँ हैं? का है ना, जब आप ड्यूटी का चला गए बाहर ना, तो आपके भैया भौजी चला गए चारों धाम तीर्थ यात्रा पे। यहाँ हम आपसे फोन पर बतावे का भूल ही गए रहन। का कहत हो, भैया भौजी चारों धाम गए, लेकिन पहिले तो कभो भैया भौजी हमसे ये बारे में ना जिक्र करिन रहा कि हम चारों धाम जाए क है। अरे उ का है ना, भैया भौजी के अचानक से मूड बन गा जाए तो चला गए। चलो तुम पानी पत्ता पियो, चलो बैठ के घर मा आराम करो, पानी धानी पियो, वैसे थक गए होबो, अत्ता दूर से आयो है। हाँ यार, थक तो गए हैं, बहुत ज्यादा थक गए हैं। चलो ठीक है, जाई तनी भैया के लावा बात कइ ली, हाल पता लइ ली, कहाँ पहुँचे, कहाँ नाई पहुँचे। ठीक है, जा।